बुढ़ज्जा कि तू जिंदगी भर न भुलाबू। तुहू खूब नीक के जानी जाबू कि कैसन पतोहू से हमार पाला परा बा। ई बुढ़ंची ससुइया हमार मारियो नाय जात बा बहिनी कि कुल घरा पड्डा जमाए बैठी बा। अब त बूढ़ा जवन मन कहे तवन करिहैं, जहाँ मन कहे तहाँ उड़िहैं। आ हम कुछु करब तब हमार तुरंत टांगी अड़इहैं बूढ़ा तुरंत। कहो हे मोटको हे, हियाँ तू गलुक्का फुलाई के आके बैठी हयू, गोबरा के पाथे। काहे हम गोबर पाथी बूढ़ा, हैं? बनावत हई, खात हई हम अलगे, त काहे ताई हम गोबर पाथे जाई? काहे ना पथबू मोटको, काहे ना पथबू, हैं? कंडौरा मा से कंडी ढुआई ढुआई तू लगावत यहा, बनावत यहा, खात यहा, त हमही पाथब? कंडिया हम पाथब, आ तू खाली उठाए उठाए लउबू, मजे से बनाए बनाए खाबू। हाँ, हाँ, लाए लाए बनाउब, बूढ़ा बनाउब, काउ कइ लेबू? पतोह होई तोहार, त हमार एतना हक नाई ना। रोज कंडी लइके आउब, रोज, रोज कंडी लगाए खाना बनाउब, लेकिन पाथब ना। वाह रे पतोहू, वाह, जैसे हक जमावत यहा कंडिया जरावत है, वैसे पथायुक ताय हक जमाए दिया। काहे पाथी बूढ़ा, काहे के पाथै जाई? हम ना जाब कंडी फंडी पाथै। अच्छा, त जबरदस्ती वाली बात कही बा तोहरे लगे, जबरदस्ती वाली। हम जानत हई मोटको तू कथुक ताय उदगरी हयू। हाँ, का तू करैया हयू ना, सब हम बूझत हई, सब जानत हई। तू सोचत हयू कि हमार हिस्सा बाँट दिए बुढ़िया, त एकरे चक्कर में ना रहियो, हिस्सा हम ना बाँटब। कैसे ना बटबू बूढ़ा, तोहार औकात बा ना बटबू? हैं? देखी दी हम, देखियो, देखियो कैसे हम हिस्सा बटाई ली थी, देखियो। कह त दिया थई मोटका, हमरे जीते जी हिस्सा ना बटे त ना बटे। सुन लिहियो। काहे ना बटे बूढ़ा, काहे ना बटे, हैं? जिंदगी जिया खाली तोहरे अधिकार बा। हम मरी जाई वैसे मरी जाई। 6 बीघा खेती बा, 6 बीघा खेती का अनाज कुल जपत कई के धई लिया थी। आ का दिया थी हमका? कुल खेती का अनाज लइके तू मजा मारा, आ हम इहे चूल्हा चौका चली करी खाली। आहाहाहा, यस कहत यह मोटका जैसे सेतियम होई जात है खेती। कहिया तू आ तहार भतार दोनों जने गया खेते के मेड़े, कहिया झांका गई हूँ, का हुअत बा खेतवा में, का नाय हुअत बा? गई कहिया कोनारी गोरे, कहिया निरावे बैठावे गई हूँ? खेत बारी जोताई हम, बवाई हम, उपजाई हम, आ मजा मारे ताई ना का दे दी मोटकऊ का? एक बोरिया चाउर, एक बोरिया गोहूँ देहे रहन कि नाय देहे रहन तुहका मोटका? अरे बूढ़ा, दुई बोरिया चाउर, दुई बोरिया गोहूँ त हमार जिंदगिया पार होई जाए। हाँ, वही वतन में हमार निरमा, साबुन, तेल, मसाला, सुई, दवाई कुल पार होई जाए बूढ़ा। खाए भरे त भबई नाय की, चली आइन हमार जिंदगी पार करे दुई बोरिया गोहूँ चाउरे में। ओहो मोटका मटक के अलगे त होई गयो, अब हम तोहार ठेका लेहे हई, बनावे खाए भर का दई दिया था, उहे बहुत बाय। हे मोटका, जेतना तुहे पक पकाए खुआए, पक पकाए लिया, तोहरे पक पकाए कुछ हुआ का नाई ना, हिस्सा ना बटे, ना बटे त ना बटे। राम दुलारी का अटल फैसला बाय। देखित कैसे नाई बटत बूढ़ा, देखित कैसे नाई बटत। 2 से 3 दिन के अंदर बंटवारा होई के रहे, होई के रहे। कान खोल के सुन लिया मोटका, बंटवारा होए त तीन हिस्सा लागे, तीन हिस्सा। ए मोटका, तीन हिस्सा लागे, तीन हिस्सा। ए बूढ़ा, हे, हे, हे बूढ़ा, सुना त, सुना त, ई बतावा, केथुक तीन हिस्सा लागे, केथुक तीन हिस्सा लागे, हैं? कैसा तीन हिस्सा लागे? हाँ, लागे तीन हिस्सा। एक ठो बुढ़िया बुढ़वा का, एक ठो हमरे बिटिया का, एक ठो तोहार। ओ हो हो, त बूढ़ा ई कहाँ का नियम हुए कि बिटिया का हिस्सा लगउबू? नोखे में एक ठो तोहरन बिटिया बा, तू ही चली है अपने बिटिया का हिस्सा दिया, और केहू के बिटिया नाई है, और सब त नाई अपने बिटिया का हिस्सा दिया त बाय। गौवा भरे में हम त केहू के नाई देखत है कि अपने बिटिया का हिस्सा दिए हुए अपनी जमीनी जायदादी में, त तू कैसे तैयार होई गई दिए की ताई, हैं? एक बात कान खोल के सुन लिया बूढ़ा, ढेर दिमाग ना लगायो, बताए दिया था, ना फिर जनतू ना हमका वही। दिया तू हिस्सा बिटिया का, देखित कैसे दिया थे, हाँ, देखित कहाँ रहा थी नोए। दियाब हम, दियाब अपने बिटिया का हिस्सा, देखित कवन रोका था, कौने के तनी बड़ी औकाती बा, कवन रोके हिस्सा दिए से। कौने के एतना दम बा कि हमरे बिटिया का हिस्सा दिए से रोक ले? आयु मोटका आयु, आयु रोकी, देखित कैसे रोका थी। हाँ? बतावा ले, जैसे उ हमार बिटिया ना हुए। जा बूढ़ा जा, जा देखित कैसे तू बिटिया का हिस्सा दिया थू, हमहू देख लिया। हाँ। अरे मझिला जीजी, तुहे कुछ पता बा? आज सरस्वती पूजा हुए। हाँ छोटका, जानत है या सरस्वती पूजा हुए। यही के मारा आज अपने कलुआ का सबेरहिन उठाए दे रहन 4 बजे, और खूब रगड़ रगड़ नहुआए दिहन पानी गरमाई के। ओकरे बाद कहन जा फूल तूर लावा और अगरबत्ती ले आवा, कपूर अपूर जलाई के बढ़िया सरस्वती मैया के पूजा कई लिया। त पूजा पाठ कइके तब पढ़े ग बा हमार कलुआ। हाँ मझिला दीदी, हमहू अपने चमेले से आज पूजा उजा कराए के तबे पठैन स्कूल। अरे छोटका, ई का हुए, जब हमरे सब स्कूलवा में पढ़त रहन ना, त बहिनी बहुत बढ़िया तगड़ा प्रोग्राम होत रहा हमरे स्कूल में सरस्वती पूजा के दिन। अब बढ़िया सब लड़के मिलके सरस्वती गीत गावा जाए, पूजा करा जाए, डांस करा जाए, बहुत बढ़िया होत रहा कुल प्रोग्राम। जानत है छोटकी, अबहीं तकले हमें गौनैया याद बा। बीड़ा की बजैया सातो सुर की रचैया, हंस पे सवार होके आजा मोरी मैया। अरे मझिला जीजी, एका हमहू जानी थी। बीड़ा की बजैया सातो सुर की रचैया, हंस पे सवार होके आजा मोरी मैया। बिनती हजार करतानी सुनी हो मैया शारदा भवानी। बिनती हजार करतानी सुनी हो मैया शारदा भवानी। अरे हमारी मैया रे, इनके दोनों माई लोगन के देखा, इनके दोनों जनी के त कौनो चीज के परे परवाह नाई न जैसे। हुआँ बुढ़िया एतना बड़ा खेला खेलती बा, ये दोनों जनी बैठ के गौनई गावती हैं बहिनी। अरे हे छोटकी, हे मझिली। का जिज्जी? अरे भतार काटा लोग, ये बैठ के गौनई गावा। हाँ, बुढ़िया हुआँ कला खेलती बिया। बूढ़ा त बहिन टोकरी लइके खेतवा के ओरिया गई जिज्जी, कवन कला खेलै लागी जाए के। ए जनती ना रे छोटकी मझली, बुढ़िया के नियत में बहुत खोटी बिया। हाँ, बहुत खोटी बियाटे, हिस्सा ना बटैया बा अपने सबके। अरे बड़की जिज्जी, अब त अलगे होई गयू, अब का भवा, अब काहे के तना बरबराती हयू? हाँ बड़की जिज्जी, मधुमक्खियन खान का भन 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 लगाए हयू कब्बे से। आ जिज्जी, आज नाय त बिहान खेती बारी घर दुआर बटाइन का बाटे, तीन हिस्सा अपने सबके लाग जाए, एक हिस्सा बूढ़ा बुढ़ऊ के। अरे नाही, एकरे चक्कर में ना रही दूनो जनी। ई ना सोचू कि तीन हिस्सा अपने सब जनी के लागे, एक हिस्सा बुढ़िया बुढ़ावा का। अरे बूढ़ा के बिटिया जवन है एक जनी सुनर का, वनहु का हिस्सा देई है बूढ़ा। अरे मैया, ई का कहत है जिज्जी? सही कहत है बहिनी, सही कहत है, बहुत डाइन बा बुढ़िया आपन, बहुत डाइन बा। अरे नाही बड़की जिज्जी, बुढ़िया अपने सबका डेरुआवत बा, डेरुआवत। आज तकले केहू हिस्सा दिहिस अपने बिटिया का कि बूढ़ा ही दिए चली है? अरे नाही बहिनी, एकरे चक्कर में न रहियो। जौने हिसाब से बुढ़िया ताली ठोक ठोक कहत बिया ना, ओकरे हिसाब से त हमें पूरा विश्वास बा कि अपने बिटिया का हिस्सा दे। हमार बतिया तोहरे सब जनी समझा। अरे जीजी, कवन बात ही समझी, हमरे त कुछ समझे में ना आवत बा। चल के दोनों जनी हिस्सा बटुआवा, हियाँ मजे से बैठी ना रहा। चली हम झगड़ा कइके हिस्सा बटुआई त दोनों जनी आए के ले लिया आपन आपन। आ एक बात कान खोल के सुन लियो दोनों जनी, एक दुई दिन के अंदर हिस्सा बटुआ लेबे। अगर बूढ़ा हिस्सा ना दीन त जान लिया एक्का जनी के हम छोड़ब ना। अरे बड़की जीजी, तू टेंशन जिन लिया, आज ना त बिहान बुढ़िया हिस्सा बटबई करे। हमार माई लोग, तू सब जनी बूढ़ा के ऊपर भरोसा कइके बैठी है, हैं? ओकरे बुढ़िया के ऊपर कि जवन अपने बिटिया के हिस्सा दिए ताई उतारू भई बाई। चुपचाप उठा दोनों जनी और चल के कहा बुढ़िया से हिस्सा बांटे। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा के जब बांटे के होए तब बटिहैं, का हमरे सबके कहे से बांटी देइहैं? है ना बांटी देइहैं, काहे ना बटिहैं बूढ़ा? जा चल के कहबू तो पहिले सब जनी कि हमरे सबके अलगे अलगे कई दिया। अरे बड़की जिज्जी, हमरे तो बड़ी डर लागत है बुढ़िया से कहै में, जा तोही कहा। अच्छा, हम जाई कही बुढ़िया से, अब तू का करबू भतार काटा? हैं? घुघुट्टा हो चिकन में खाली हिसवई लेबू? चली हम बुढ़िया के सामने बेकार होई जाई, और तू निकुई बनी रहा। चल जल्दी दुनो मिला उठ। अरे बड़की जिज्जी, हम ना जाबे, हमरे बड़ी डर लागत बुढ़िया से कहै में। हाँ बड़की जिज्जी, हमहू ना जाबे, हमरे बड़ी डर लागत है। ना जा भतार काटा लोग, ना जा, हम तो अपन तीन तिहाई हिस्सा लगवाई लेबे। अब अपन ले लेबे, चाहे तोहरे सब जनी पौबू चाहे ना पौबू, भले बुढ़िया दई दी अपने बिटिया का। अरे छोटकी, तब तो अपने सब घाटा में चला जाबे। हाँ मझिला जीजी, कुल अपने बिटिया के दई देइहैं बूढ़ा, त अपने सब का पावा जाए। अरे हे बड़की जीजी, हे रुका रुका, हम चलत हई। महू आवत हई बड़की जीजी, हमहू आवत हई। हाँ त आवा, आवा, चला यही लागे। कहा पांड़े भइया, का हाल चाल बा? हमार हाल चाल बढ़िया बा भइया, आपन सुनावा। आय हमारा हियाँ सब चका चक्के बा भइया। मने हो देखा, ये सब जनी सोचत हैं कि अपने बिटिया के हिस्सा ना दी, 6 बीघा खेत लइके ये सब जनी मजा मारे। मारे मजा भतार काटा लोग, मोटका, सुटुक्का हा, मारे मजा। देखित कैसे मजा मारा थू, कैसे हिस्सा लिया थू। अरे का होइगा बूढ़ा, का बा मारे एकदम तूफान भई हयू। हे बुढ़ऊ, ज्यादा बोलबा ना तो दुई बार जौन बचा बा कनवा करिया अरिया, उहउ उखाड़ लेबइ, इहउ जानी लिहा, हाँ। जौन अपनी पतोहुन का इतना खपड़ी चढ़ाए हा, मन बड़ किहे हाया। यहाँ हमार जीव जरत बा, आ बुढ़ऊ पूछत है, काहे चिल्लाती है यू? चुपाई मार के बैठे रहा बुढ़ऊ, नाहीं तोहार दशा बिगाड़ दियब आज, हमें का जान लिहा, हमरे मुँहे लगबा तौ। अरे हमारी मैया हो, हई देखा बूढ़ा माई के दशा। मने इतना नाय बूढ़ा जनात बा, हमरे सामने बुढ़ऊ धमकी दई के चली गई। भैया मनसेधू क तो कदरइ नाय ना आजकाल के जमाना में। का बताई भैया, का जानी का हमरे मेहररुआ के मन में चलत बा कि हरदम संझा, सबेरे, दुपहरे यक्कै बात ओकरे जबान पे बा, हिस्सा बटावा, हिस्सा बटावा। और हमार माई है कि हिस्सा बांटे के तैयार नाय है। मायू हमार कमी नाय है। अरे जब हमका अलगे कइन देहे हईन तो ऐसे हिस्सवा बांट के दई देहे होतिन। नाहीं त हिस्सा त ना देइहैं माई हमार, चाहे जवन होई जाए। हिस्सा धई के उहे दिन रात कचरबा करावत ही हैं। ये अपने जिद पे अड़ी हईन कि हम हिस्सा ना दियबै। अब यही मेहरारू हमरे जीव के नरक किहे बाय। हरदम 24 घंटा हमसे लड़ती रहत है, हिस्सा बटावा, हिस्सा बटावा, हिस्सा बटावा। ना हमार महतरिये सुनत बा भैया, ना हमार मेहररुए सुनत बा। हम काव करी? हमरे तो समझ में ना आवत बा कि हम काव करी, काव ना करी दादा। यही कचाहिन के मारा अलगे होई गएन, अब अलगे सकून ना आई ना। बतावा त हो बहिनी, हमरे बुढ़िया के नियत में केतनी बेईमानी भरी बा। हिस्सा नाय बटावती ब्याटे, और ऊपर से नंदियो के हिस्सा लगावे जाती ब्याय। अब तोहे का होइगा मटका, मधुमक्खियन खान एकदम भन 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 लगाए हयू। भनभनात है का? तोहार माई वही हिस्सा बांटे के तैयार होती है। अरे बटबई करिहैं कि तोहरे हल्ला करे से बांट देइहैं? पहली बात तो सुन लिया, तोहरे माई के नियत में बेईमानी भरी बा, बेईमानी। कौने चीज के बेईमानी रे मटकी? तोहार माई कहती है कि बंटवारा में तीन हिस्सा लागे। अरे तीन हिस्सा तो लगबई करे, एक ठू हमरे छोटके भाईवा के, एक ठू हमार, एक ठू मझिलके भाईवा के। एहमा तोहे कौन परेशानी बा मटका? तीन जने है, तीन हिस्सा लगबई करे। अरे नाही उछिन्नी गाड़ू, एक हिस्सा तोहार लागे, एक ठू तोहरे छोटके भाई के, एक ठू तोहरे मझिलके भाई के, एक ठू बूढ़ा बुढ़ऊ के, एक ठू अब तोहरे बहिनिया के। बहिनिया के? कस बहिनिया के हिस्सा रे मटकी? ई तैसे का कहि दिहिस? तोहार माई, तोहार माई कहती है, और के कहत बा? तोहरे विश्वास नाई ना, लेकिन तोहार माई ऐसा ना करी है कि अपने तीनों बेटवन के खाली हिस्सा लगावे। तोहरे बहिनिया के हिस्सा लगावती है, जौन सुंदरका हई। हाँ, वनहू का। कह दिया था हम, 2 दिन के अंदर हिस्सा बंट जाए के चाही, नाई तोहरे और तोहरे माई का भद्दरा उतार लेब, यह जान ली। अरे तो अब जब माई के दिए क होए तो हिस्सा देइहैं बटिहैं, हम काव करी वहमा? आ हियाँ बैठे बैठे बाढ़त है, हैं? अपने माई से चल के कहि नाई पावत है। उठ, उछिन्नी गाड़ी चल। जहाँ हुए तहाँ हमही बोली, इनके मुँहे बोली नाई फूटत अपने माई दादा के आगे। अरे हमही ना होइती ना तो तुहे मार के भगाई देते कुल मिला, घर में तू रहे न पौत्या। ये तो न सीधा ही जवन गांठ है। कहा था उठ जा कर ले मत, उठे ना है वही। चिल्ला ना मटका, उठ गए। हाँ तब चला, चला अपने माई से कहा, चल के बांटे। हेलो, हाँ बिटिया, हाँ प्रणाम माई। खुश रहा बिटिया, खुश रहा। ए बिटिया, हम ई कहत हई ना कि तू कुल काम धंधा छोड़ के बहुत जल्दी से जल्दी हमरे खिया चली आवा। अरे का भा रे, माई के परेशान वरेशान बा का? हमका इतनी हड़बड़ी में बलावत है। अरे बिटिया, बनवरिया के मेहरिया मारे बा, हमरे जीव का कचाहिन नाथ देहे बा, हिस्सा बटावती बा, हिस्सा। अरे माई, भौजी काहे कुता पात मचाए बाटे? अरे बहिनी, एकमा रही तबो नाय सुख से रहती रही, न हमरे सबका रहे दियती रही। वही के मारे हम बहिनी अलग कई दिहन कि अब से सुखी रहे। अलगे होई गई बहिनी, तब 4-6 महीना खुशी खुशी रही, तब के फिर का जनी कवन भतरा काटिन, ओकरे कनवा में काना फूसी कई दिस, फिर उता पात मचाए बाय। यही जान ले बहिनी, 2-4 महीना से का जनी कवन भतरा काटी काना फूसी कई दिहिस, सिवाय उहे बंटवारा, सिवाय उहे बंटवारा, हरदम बंटवारा करावती रहत है। अरे त माई वनही सबका हिस्सा बा त बांट के दई नाई दिया तू, चाहे आज दिया चाहे बिहान दिया, दई दिया, छुट्टी पावा। अरे बहिनी, प्रेम से बोलती होती त बांट दीत, लेकिन ई मोटकी भतरा काटी घमंड से बोलती बा, घमंड से, हम कतई ना बांटब। इनके भाई बाप अइहे हियाँ रजिस्ट्री करावे, नैहरे के ऊपर कूदी हैं। हाँ, आवे हम इनका दीत ही हिस्सा, लेइहे मोटका हिस्सा। ये मोटका बहुत हिस्सा हिस्सा किहे है ना, त हिस्सा दियब। हाँ, हमारा हिस्सा बाटे, हमहू हिस्सा लियब, बुढ़ऊ के हिस्सा लागे, अब बिटिया तहू का हिस्सा दियब। जाने बिटिया? का रे माई, तै हमारा हिस्सा लगउबी हुआ? हाँ बिटिया, हाँ, तोहरा हिस्सा लगाउब। और का बहिनी, का कुल बेटउआ पे अपने माई के, बिटिया के हिस्सा दिए ताई बलावती हैं। अरे चुप रह तू मटकाऊ, बिटिया के लगे फोन कइ लिहिन त का हिस्सा दइ दियती हैं? बहुत तोहरे आवत है। अरे हाँ, उछिन्नी गाड़ू, हाँ, दइ त दियबे करिहैं। जौन बतिया हम कहत हई, ओका समझा कि तोहरे दिमाग में एकदम से भूसा ही भरा बाय। सुना टिर्रहऊ, जैसे जैसे हम कहत हई, वैसे वैसे करा, त जान ले मनई बन जाबा मनई। कान खोल के सुन लिहा, जतना हम कहब, ओतने तुहे करे के बा, वसे फाजिल कुछ करे के नाई न। अच्छा ठीक बा फिर। अरे बहिनी, जल्दी तू चली आवा, चली आवा जल्दी बहिनी। अरे चुपाई मार माई, काहे त रोवइ लागे? अरे बहिनी, अपने करम का रोवत हई, अपने करम का। रोई ना त और का करी? खाली सब जने हिस्सा बटावे के ताई तेज हैं, हमार हिस्सा दिया, हमार हिस्सा दिया। अब कहियो केउ जने नाय पूछिन कि माई हमार खात बिया कि नाय खात बिया। अपने सब जनी बने बने खात ही हैं नीक नीक, खाए खाए मटकावत ही हैं। कहियो नाय पूछे ससुइया हमार खाए बा कि नाय खाए बा। खाली हिस्सा बटावे के ताई सब जनी उतारू भई हई। अरे बहिनी, एकमा रहीन तब्बो ना एक्को मिला हमें सुखी राय दियत रहीन। अलगे होई गईन तब्बो कचाइन मताए हईन। कौनो ऐसे दिन नाई ना कि जौने दिन हमसे झगड़ा ना करे। ओके वसरी आए, ऊ लड़े, ओके वसरी आए, ऊ लड़े। कबो ई चीज इकता, कबो वही चीज इकता है रे बहिनी। हरदम हमरे जियरा का लागी रहत ही तीनों मिला। इहे मना कहत है बिटिया, जाई कहूँ बूड़ धस के मरी जाई। अरे माई, बूड़ धस के मरी काहे के जाबी? हम आवत हई ना। हाँ बिटिया, जल्दी आवा। जल्दी चली आवा बहिनी, जल्दी चली आवा। ठीक बा बिटिया, हम फोन धरत हई, जितनी जल्दी होइ सके उतनी जल्दी तू चली आवा। हाँ माई, त फोन धर, हम जल्दी आवत हई। का रे माई, जब ई कहत बाटे कि हिस्सवा बाँटि दिया, त काहे ना हिस्सवा बाँटि दियती? काहे ताई माई आज बिहान, आज बिहान किहे है? जब तैका बाँट के दियइन का बा, त बाँट के दइ दे, छुट्टी पाओ, अपने जीव के आफत खतम कर। अरे, अबहीं हिस्सा ना बटे, हम कहि दियत हई। काहे, काहे ना बटे हिस्सा? हमार बिटिया आए तब हिस्सा बटे। का रे माई, तोर बिटिया हुआ यही घर का मालिक, हाँ? कि उहै आए तब हिस्सा बटे? अरे नाही, मालिक ना हुआ है। तब काहे बलावती है, हाँ? काहे बलावती है? एक हिस्सा अपने बिटियवा को दियब, वही ताई बलावत है। सुन लिया सब जने। अरे जिज्जी, गई भैंसिया पानी में। ए बाबा हे, ई कहाँ का नियम हुआ? केस बिटिया का हिस्सा? तू ही बतावा बाबा, तू ही बतावा, ये बूढ़ा गलत नाई करती है हमरे सबके साथे? का गलत कहती है? बूढ़ा ठीक कहती है, जैसे तोहरे सब जने करत है ना, वैसन कहती है। ओ हो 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 हो, तब बुढ़उआ पच्छ लिया लागे मेहरारू के। बूढ़ा के वारिस बोलत तो है बुढ़ऊ, आ कुछ जायज नाजायज नाई तुहे देखात बा। का नाजायज बा? जैसे तू सब जनी करती है ना, वैसे बूढ़ा करती है। नाजायज हमरे सब नाय करत हई कुछ, नाजायज तो तू सब जने करत हया। बतावा, सास ससुर जिंदा यहाँ और तू सब जने हिस्सा बटावा है। हिस्सा फिस्सा कुछ न बटे, जब तक हमरे दोनों जने जिंदा है तबले हिस्सा उस्सा ना बटे। जब तक बुढ़वा जिंदा बा तब तक केहू के ना हिस्सा मिले। सब जने एक्का में रहा इकट्ठा और बनावा खवावा। हमरे दोनों जने ना रहा तब आपन बाँट लिया जाए जैसे मन कहे तैसे। हाँ, हम देखइ ना आउब। हाँ हाँ, मने सब दिन तू ही मजा मारबा। 6-6 बीघा खेती बाटे, कुल अनाज पैदा कइके कुल धइ लिया था अकेले। 6 बीघा खेते में 2 बीघा खेत तो मिलत कम से कम, आपन वही में उपजाइत तो खाइत। का हमरे सब कुल धइ ली थी, तोहरे सब जने के नाई दीत, दीत नाई बनावे खाए का? अरे बूढ़ा जस दिया थू अस रामइ जाने, भगवानइ जाने। हाँ, आधी आधी बोरिया दइ देइहैं हमरे सबका, और कुल फनाई के लदाई के पहुँचाई देइहैं बिटिया खिया। हाँ, जई दाई बिटिया अइहैं, तई दाई बोरिया में भर भर देइहैं, तई दाई बोरिया में भर भर देइहैं बूढ़ा। जब जुअतई बोआवे के टाइम आवत है, तब कहाँ रहत है दूनो परानी? आय? न ये बोआवे आवे कुछ, न जोतावे आवे, न खेत निरावे गोड़े आवे। हाँ, और न काटे बीने के दिन में देखाई पड़े एक्कौ जने। हमार बिटिया धान बैठुआवे आवे, धान कटावे आवे, गेहूं कटावे दबावे आवे। जब कुल करावत ही है हमार बिटिया, त लइके जइहैं ना। बिटिया हमार आए, आए, कुल खेते का अनाज कटाए, पिटाए, दबाए के घर में लाए, लाए, धराए, धराए, धरत है। तो दुइ चार बोरिया दइन दी थी, तो कौन बेजाह करी थी? तोरे सबके बड़ी मिर्ची लागत बिया। ए बुढ़ऊ, कुल हम ना जानी, जाने कि ना? हम सीधे बात ही बेटा, हिस्सा हमार बाँट दिया तो बाँट दिया, हमार हिस्सा दे दिया, हम आपन बोब जोतब। देखत है, देखत है, तोहर माई दादा कैसे बेईमानी करत है। हिस्सा बटे तो, लेकिन पाँच हिस्सा लागे। ए माई, चाहे जवन होइ जाए, लेकिन पाँच हिस्सा ना लागे। त ए भैया, जब पाँच हिस्सा ना लागे त ना बटे। बिटिया हमार आवत बिया, हाँ, काहे घबरान हया? ए मालकिन, जा तोहरे सब जनी भीतर में जा, इनके बिटिया आवत बाटे, अब्बे उहे फैसला करे, जा। चला सब जनी चला, अपने सबका कुछ नाहीं, बिटिया के बा कुल फैसला होए। हाँ, इनके बिटिया मलकिन भई है, आवत है हिस्सा बटावे। अरे का हो बनवारी भैया, काहे केतना टेंशन में हया आज राजू? अरे पांड़े चाचा, टेंशन में न रही त और काव करी? देखा त हमरे घरे एकदम दिन रात कचरबा न धिगा बा, कचरबा। हाँ, का भवा? अच्छा ई बतावा काका, का घरे दुआरे में खेती बारी में हमरे सबका कौनो हक नाई ना? हैं? अम्मा बाबू हमरे सबका अलगे कई दिहिन, तब के हिस्सा नाई दियत हैं। अरे बनवारी भैया, यहमा तोहरे सबके गलती बाय। काहे से देखा, अबहीं तोहार माई बाबू जिंदा हैं और तू सब जने हिस्सा बटावत हा। अरे जब तोहार माई दादा मरि जइहें तो ओकरे बाद तो तोहरे सबके बाटे, अपन बांट लिहा तीनों भाई। अरे काका, हमका नाय कौनो दिक्कत बा, हमार मेहररुआ अलगे होइया बा, उहै बांटे के ताई कहत बिया। एकदम जिद बांध लिहे बा मेहररुआ हमार, तो हम काव करबै करी? अरे भैया, खाली मेहररुआ कहे में चलबा, तोहरा आपन कौनो समझदारी नाई ना? अरे का बताई काका, हमार माई कम नाई ना, कहती रही कि हम अपने बिटिया के हिस्सा लगाउब। अच्छा, अरे भैया का हम बताई, तोहरे घर का मैटर हुआ, तू ही सब जने समझा। ठीक बा भैया, चलत हई हम। का बताई, ये सब जनी मारे हईन, एकदम हमरे जीव का नरक कई दे हईन, घरे ना जाए के मन कहत। बुढ़िया से पंगा लेइहैं, बुढ़िया से। धुर्रे धुर्र हम बेचवाई दियब। हाँ, त मोटका का केहू से कमी है? अगर धुर्रे धुर्र बिक जाए ना, त हमहू घर के संपत्तिया कुल फूंक के ताप लियब। काव कही मोटका, काव कही? जौन कहे क होए जोरे जोरे कहा, का फुसुर फुसुर करती है? हमका चिढ़ावती है मोटका, हमका? हाँ, त शुरू के करिस बूढ़ा, तू ही त शुरू करिहू। अब तू बोली बोलती है त हम ना बोली बोलब? का कहे तुहका हम, का कहेन? तुहका हम कुछ नाई कहेन है। अत हमहू तो तुहे कुछ नाई कहेन बूढ़ा। बहुत तू बौराई गई हो मोटका, बहुत। हाँ, दिमकवा तोहार ठंडा कइ देबै। आवे दिया हमरे बिटियावा का। आ तू दिमकवा ठंडा कइ देबू बुढ़ंचा। हाँ, इनका बिटिया जैसे लागत बा कप्तान है गई, आवत है इनका बिटिया। माई, प्रणाम माई। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। भौजी नमस्ते। अरे हियाँ आओ बहिनी, हियाँ आओ, का करे हुआँ चली गई है, हियाँ आओ। बूढ़ा ताव देखा, अरे बिटिया आए हैं हमार बिटिया। चल बहिनी चल घर में। हाँ हाँ लई जा, पूड़ी पकौड़ी कचौड़ी कुल छान छान खवावा भीतर भीतर। आए हैं तोहार बिटिया। हे बिटिया बलाए हैं, फैसला करे के ताई, हिस्सा बटावे के ताई। बाप रे बाप, नोखे में नहीं कि एक ठो बिटिया है, हिस्सा बांटे जाती है बिटिया का नाम। हमरो बहिनिया कमी नाई ना, धन संपत्ति के लालच में दौरी चली आई। कहो हे, तू हियाँ बैठा है, बंटवारवा करवउबा कि ना करवउबा? आई गई तू हमार खोपड़ी चाटे। अरे अबहीं भिनौखई हुअत बाटे, भगवान का नाव लिए के जूनी बाटे, तू काँव काँव करे लागियो, हिस्सा बटावे के नाव लिए लागियो। सबेरे सबेरे खाली वह बंटवारे तुहे सुझात बाय। अरे टिराऊ छेनी गाड़ू, हम उतापात मचाए है कि तहार माई उतापात मचाए है? आय, सभी नौखा 4 बजे से उठ के गरियावत ही है हमका। अरे त यस काहे करती बा माई हमारी? हम का जानी उछिन्नी गाड़ू, ज्यादा ना पूछा अपने माई से। अरे मोरी माई, जहिया से बिटिया आई बा, तहिया से इनका जमीनी पे गोड़ाई ना परत बाय, बुढ़ंचौ का। हाय रे बेटी, हाय रे बेटी, हाय रे बेटी, लागत बा इनकी खान दुनिया में केका बिटिया ही ना हईन। अरे भगवती का लूटू चलबा घरा, कि जाई कहूँ बूड़ धस के मरी जाई, हैं? तोहरी जाति, तोहरे माई की जाति जाई, हम कहूँ कटी मरी जाई। अच्छा चिल्ला ना मोटका, चला। ए बिटिया, हिस्सा बटाई लागे, त तुहू आपन हिस्सा मांग लिहो, पीछे हटियो ना। और का बिटिया, जब माई बाबू तुहका हिस्सा दिया ताई तैयार रहा, तू हिस्सा लिहियो। ठीक बा अम्मा बाबू, आवे दिया, पहले वनहु सबका आवे दिया। हाँ, अब बोला बुढ़ंचा, अब बोला, दिया गारी बेटवा के सामने दिया। अब ना निकरे बेटवा के सामने गारी। हाँ, बेटवा के सामने चिक्कन बनती है बूढ़ा, चिक्कन। हाँ जीजी, कि देखा हम केतनी सीधी साधी भोली भाली है। कहो हे भौजी, एमा गारी दिए वाली कौन बात बाटे? हिस्सा बटावे आए हो तो चुपाई मार के हिस्सा बटावा। अरे हे, तू तो चुप्पई रहियो। हाँ, अपन महतारिया छोड़ के हमार ना साथ दियबू तू। बड़ी आए है हुआँ से फैसला करावे। अरे हे बनवरिया, बंटवारा करवावे आए है तो नन्ना, तब बैठ, हम कराउब बंटवारा। सुना सब जने, 6 बीघा खेत बा, ओहमन से 2 बीघा खेत हमरे दुइ जने लेब अपने खर्चा खुराकी के ताई। और बाकी 1 बीघा बड़कनौ लिए, 1 बीघा छोटकनौ, 1 बीघा मझिलकनौ, 3 बीघा होइगा। आ 1 बीघा दियब अपने बिटिया का। केस हिस्सा एकै हियाँ बा, हाँ? एका कौन हिस्सा दियत हा? केहू और अपने बिटिया का अपने घर मा हिस्सा दियत बा कि तुही चला हा हिस्सा दिए? नवा नियम लगाए है? हाँ, हाँ, हम नवा नियम लगाए है, हम दियब अपने बिटिया के हिस्सा। अपने संपत्ति के मालिक हम हई, हम, तू ना हया। का रे बहिनी, तैं हियाँ भाई के हमा हिस्सा बटावे आए है, हाँ? हिस्सा लेबी तैं हमरे सबके के हमा? बोल। आ जब अम्मा बाबू दियत हा त लियब काहे ना? देखत हा हो, देखत हा, तिनचो लाज शरम हइये नाई न जैसे। आई हई भाई के हमा हिस्सा बटावे। अरे तोरे बड़ी लाज शरम लागत बे मोटकी, सास ससुर के जिंदा रहते आए है बंटवारा करवावे। सुन ले माई, एकै हिस्सा ना लागे, हम कहि दियत हई। तो एक बात तोहरे सब जने कान खोल के सुन लिया, हमरे बिटिया के हिस्सा ना मिला तो फिर बंटवारा ना होए। अगर हिस्सा ना होए अम्मा बाबू, तो पूरी खेती हम चलत हई जोतब बोउब। खाली 1 बीघा दियब तोहरे बूढ़ा बुढ़ऊ का जिए खाए ता, बाकी कुछ ना दियब, हम चलत हई बोउब जोतब। देखित के हमका रोकत है। अरे ए बनवरिया दहिजरा का पूत, ई तो हम ना हुए दियब, हमरे जीते जी ई ना हुए। तोरे जीते जी ना होए ना, तो चल त खेतवा में हल के देख दियब। हाँ, मिनहा कह के दियब हमका, चल। हाँ हो, चल के बोवा जोता, देखित के रोकत है, केकरे तरी औकात भी आए। मेहरी भतारा जौन बौरान है ना, तब काहे लायक ना छोड़ब हम दोनों जने, काहे लायक कुल बेच लियब, काहे घबरान है? देखायो बेच के, देखायो बूढ़ा, बताओ कैसे बेचा जात है। हे भौजी, तंची हमसे बतिया त बताई वही लागे, हैं? 2 बीघा हमरा हिस्सा बा, 2 बीघा हमरा हिस्सा लागे। अरे भतार काटा, जा तू पहिले अपने भतार के हिस्सा लिया, भतार के छोड़ के आ हियाँ भाई के हमा हिस्सा बटावे, हैं? अरे मोरी माई हो, अरे जिज्जी, तनका इनके लाजी नाई लागत बे बोलै में। चुल्लू भर पानी में डूब के मरी नाई जाती। ए, नैहरे के धन लूटै आए हैं। भतारे के धने से मन नाई भरत, आए हैं भाई के धन लूटै। माई बाप बिटिया तीनों जने मिलके आए हैं हमरे सबसे लड़ै। देखित का उखाड़ लिया तू बूढ़ा, देखित ही कैसे लिखा तू अपने बिटिया के नाम। अगर बिटिया के नाम लिखी ना, पकड़ के झोंटा उखाड़ी लिया तोहारी, आओ जान ली। हे, चुप्पे रहू, माई हमरा छुई के देखावा, तोहरे ने झोंटा उखाड़ ली। अरे चपराहा, तू तब बोली ना, तोहार तब मुंह देखा पाप बाटे। बनवरिया, अपनी मेहरी के समझाए ले, ना उठाओ बब्बा लाठी ना तो मार मार तकिया जानी कहीं बनाई दिया भाई हम, का जान लिहा। अरे जा रे बुढ़वा जा, तहु मेहरी कहे में लाग गए, तहु, हाँ, तै का लाठी उठौबी? लिहियो हिस्सा, लिहियो हिस्सा लेबू मोटका, हिस्सा लेबू, आवा दिया हिस्सा। हमारा सबका प्रॉपर्टी हुआ, चाहे जेका मर्जी दी, जेका मर्जी ना दी। हाँ, जबले हमारा सब जिंदा रहब ना, तबले लाई लिहियो एक कौरत्ती सब जनी। कैसा ना लियब बूढ़ा, कैसा ना लियब? जैसे तू अपने ससुर से पाए रहे, वैसे हमहू लियब। चला हो बनवरिया के दादा, जौन अपने सबका करेक बा, तौन अपने सब, इन्हन के मुँहे लग कर। चल बिटिया चल। अरे तू ही तिर रहू छिन्नी गाड़ू, तू ही नाई ठीक हया। नाई वनन का तब्बे हम बताई दीत, हम का चीज हुआ। समझ ना गंवावे के चाही। महतारी बाप बहिन से झगड़ा कइके काव मिले हमका? अब्बे बाजू जाती ना तो जीत ना पाऊ, तू मार के ही गिराई देते दोनों जने का। हाँ, एक ठो तोहरे माई बाबू वहाँ ताकतवर, हमरे नैहरा वाले सब उछिन्न होई गा है। एक्कै दाई हूँ से करब ना, आए के मार के गिराई दई है बुढ़ऊ के ही हमरे। वही का जाने है। अरे छोड़ ना रे मोटकी, हिसवा बाय तो हिसवा हमार कहाँ चला जाए? हिसवा तो एक ना एक दिन मिलबई करे। मोटकी त टेंशन ना ले, माई हमार खाली डरुआवत ही बाटे कि हम बिटिया के दई देब, बिटिया के दई देब, लेकिन देवे ना। चुपाई मार के तू सब जनी हमरे माई का, हमरे दादा का नीक के बनावा, खवावा और सेवा पाती करा। कि हिस्सा के चिंता ना करा, हिस्सा बराबर मिले अपने सबका। आखिर यह इतनी बतिया समझावे के ताई केतना बवाल करे के पड़ गवा। चला बूढ़ा, कम से कम बेटउआ पतोहिया समझिन तब। अरे दुलहिन, अगर तोहरे तीनों जनी अच्छे से आपन घर दुआर संभारे होतू, हमरे सबका बनावत खवावत होतू, हमरे सबके सेवा पाती करती होतू, तो ई सब करे कवन जरूरत परत? केहू महतारी बाप न चाहिए कि अपने बेटवा पतोह के छोड़ के बिटिया का अपन धन दिए। जब तू सब जनी अलगे अलगे होई जाबू, अपना मजे से बने बने खाई लेबू, बुढ़िया बुढ़वा के पूछबे न करबू, तो का करिहे बुढ़िया बुढ़वा? हाँ अम्मा, सही कहियो। हे अम्मा, माफ कइ दिया, हमका गलती होई गई। तो देखियो बहनी दीदी लोग, वीडियो मजा आई कि नाय? वैसे बहनी, एहमा हमरो गलती रही और हमरे नंदियो का गलती रही। हमरे नंदियो का ई गलती रही बहनी कि मैं बिटिया होई के नैहरे में आवत रही हिस्सा लिए। और हमरे सबका गलती ई बा भैया बहनी लोग कि अपने सास ससुर का सेवा नाई करती रहन और उनके सबके जीते जी हिस्सा बटावे चली रहन। तो भैया बहनी लोग, ऐसन केहू के परिवार में नाई हुए के चाही। हम तो यह कहब भैया बहनी लोग कि केहू बिटिया अपने नैहरे में हिस्सा ना लिए। काहे से बहनी, ऐसे रिश्ता खराब होई जात है। कौनो भी पतोह बहनी अपने घरे का खेते के बंटवारा कब्भौ नाई करे दिए चाहत। और सबसे बड़ी बात बहनी, सास ससुर जिंदा हैं तो सब जनी मिलजुल के रहा, उनके सेवा करा, उनका बनावा खवावा। काहे से बहनी, एकता में बल बा। जौने परिवार में एकता रहत है बहनी, वही परिवार से सब डेरात हिन। और जौने परिवार में एकता नाई रहत, उ परिवार टूट के बिखर ही जात है। भैया बहनी दीदी लोग, आप सबका वीडियो कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूलत जाए और लाइक तो जरूर कर दिया जाए।